कहो, कहाँ बाटू? अंदरवा का होत रहा? अरे, इनका सामान दे गई रहे। अरे, तो अंदरवा कौन सामान देता हो? अरे, अंदरवा फ्रिज खोले रहे ना, कहन के देखी, और कौन ब्रांडेड जौन है, ठंडा उंडा बाटे, लिम्का उमका पी लेई। सबेरे से दुकान खोल के बैठा है, एक्कौ बोहनी नाई भई बा। और बगल वाले सारन के दुकान खूब चलत बा, और हमरे यहाँ पता न का अब कौनो अउते नाई हन। और हमार दिमाग काम नाई करत, काउ करी। चलते दुकान बंद के घरे, और कौनो न कौनो दिमाग लगाई था, आइडिया। अब अपने मेहरारू के ले जाके दुकान बैठाउब, तब हमार दुकान चले। काहे सारन देखी जौन लौंडा वौंडा है ना। मेहरारू लेडीज देख के लौंडा वौंडा ज्यादा आवत हन। चलते ही घरे, ओकरे बाद तब बताई थे। जड़ौती हो, ए जड़ौती, अबू। हाँ, का हुआ है? कहा तही? हाँ। जा फर्स्ट क्लास तैयार होके, लाली लिपस्टिक लगाए, पाउडर क्रीम लगाए, बाजा बनाए के आवा ना, तोका थोड़ा काम बा। लेकिन बताओ कौन काम बाटे? तोका ना दुकान बैठे के है। दुकान पे अब हम बैठब? और का? तू अघाई गया? अरे भाई, एक धंधा होता ही नहीं बे। तू अगर दुकान बैठबू ना, लवंडा वंडा जौन है ना, आइए दुकान अपन चले लागे। अरे नदिगाड़ू, जब तोहरे बैठे कुछ ना धंधा पानी होता तो हमरे बैठे कैसे होई जाए? अरे सबेरे से माछी मारते एको बोहनी ना, ठीक है? चला ठीक है। हाँ, तैयार हो गया बा? हाँ, हाँ, बताइए। तैयार हो गया, जल्दी जा। अब हमार दुकान चले, अब हमार दुकान खूब चले, खूब धंधा होए। अरे मोरी माई, हम कितना खुश हई। हम आखिरकार जौन चाहत रहे ना, उहई भवा। अब हम ना फाइनली खूब बढ़िया सज के जाबे दुकान पे, बढ़िया बढ़िया लवंडा नहीं, उन्हन के देखब, आँख मारब और बढ़िया खूब सामान उमान बेचब। इतना बिक्री होए, इतना बिक्री होए ना कि हमार मनसेधू पागल होइ जही। ओनहु सोची कि हम फायदा बा हमार मेहरारू के बैठाए दुकानी पे। बिंदी लगाइ ले, जल्दी चूड़ी पहिन ले, काने वाने बढ़िया पहिन के निकल ले यात्री क्लब फ्राइड मारत। का पतोहू? हाँ अम्मा। केस बड़ा सजत उजत हू, का बात बाटे? अरे अब सजी ओजी ना का, नहाए धोए यही कपड़ा सपड़ा ना पहिनी, चूड़ी फूड़ी अच्छा ना पहिनी। अरे तो कहाँ जवाई बा? जाते रची के दुकानी पे। दुकानी पे? हाँ। का करई? अरे वो बोलायन, कुछ काम है। अच्छा ठीक बाटे। हाँ, तू जब देखा तब हमेशा टोकत टाकत रहा तू कजनी का। अरे तो का पूछी ने, ओ नतिगड़ू दिन भर दुकानी पे रहत हैं, तुहू जा जवन है बैठा हुई। अरे बैठब ना रची, कुछ काम बाटे। अच्छा ठीक बाटे। हाँ, वहीं कह के आई जाब। ठीक बा, ठीक बा, जा। हाँ, और जौन बाटे घरे कुछ काम उम होए ना, का समेट के कइलू हूँ। काव काम करे के बाटे? अरे बर्तन सर्तन यहाँ रोहर जौन होए, इतरान छितरान, ठीक है? अब हम जात ही, एका चूड़ी के डब्बा ना रख दू आराम से हमरे बैगी में। चलो ठीक बाटे, जा। गजब गजब पतोहू ही है, अपना सास संवर के जात है, बूढ़ा कढ़ा ही बर्तन धोए बदे के। आई गयो बाजा मेंटेन कइके? हाँ, आई तो गए। अब जानता हूँ, अपन दुकान खूब चले, पैसे के बारिश होए, ठीक बा, बारिश। हाँ, जब पैसा के बारिश होए ना, तो हम खूब सोना बनवाऊ अपने बरे। सोना के गहना बनवाबू? हाँ। का तूने तोरे माई के गहना बनवा दे? अरे, अपने माई के बनवा, जौन बुढ़न की कट्टी ब्लाउज पहन पहन के घूमत पूरे गाँव में। तोरे माई के गहना बनवा देबे ना, अपन पहन के सौदा बनाए के अपन बाजार में टहरिया। अरे, अपने माई छागल बनवा देना दिगाड़ू, हमरे माई का करे तू गहना बनवाबा? हमरे माई के बेटवा ना बाटन का? चुप रहा, जन तू आइए ना, ठीक बा? जौन लवंडा है ना, जो देखिए सुंदर भाभी बा, एकदम स्मार्ट बा ना, तो अपने यहाँ पे सारे नहीं है ना, खूब धंधा चले अपन। हाँ, सही कहा था। और जब धंधा चले ना, तो मोट मोट हार बनवाओ हियाँ से हियाँ तक के। चुप रहा, चुप रहा, ठीक बा, धंधा चला ना है, घर ना है, बस लुटेरा आ गए ना। अरे बछवा से मुँह लेके तू चुप रहा ना, हम बुलावत है ग्राहक का है, तू परेशान है। हाँ, अच्छे से स्टाइल से बुलाओ, हाँ, ठीक दिखाए, है। दिखाए बुलाओ, नहीं है ना, दिखाए, ऐसे करो, ऐसे, ऐसे, ऐसे। हाँ, हाँ, ठीक है। ऐसे, ऐसे, लवंडा नहीं है सारे जरूर। हाँ। बुला, बुला। आइए, आइए, वैरायटी वाला सामान लेके जाइए, आइए, आइए, अच्छा, अच्छा सामान लेके जाइए, आइए देवर लोग, आइए। करे का हुआ है, किस तरह चिल्लात है, आइए, आइए? का माई? का माई, ई का कहत है? तोका के बोलाए सा? अरे हमका ना बोला, हम खुदे चली आए हैं। कैसे जानू काऊ? कैसे काऊ जाने हैं? अरे तो खोले रहा मोहना, आपका तो पता हुआ। ए भैया सजत बजत रही ना, तब्बे हमें शंका होत रहा। सुना बात। हाँ। हम सबेरे चला आऊ, तो तुम बरस कह के शटर उठाई देब, बोहनी होबे नहीं करे, ऐसे, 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 ऐसे माछी मारब, धंधा होए ना तो काऊ करी। अब हमार मेहरारू सामान बेचे, धंधा खूब होए। तू का करबा? हम बैठे रहब ही। बैठे रहा अभी, रचुल्ला शर्म लागत तोहरे? अरे, ए। धंधा करे में कौन लाज शर्म? अरे, रान पड़ोसी का कहिहैं? चुप रहा, अपन काम करे में कौनो शर्म ना, ठीक बा? अगर हमका पैसा मिले, हम कचरा उठा लेब। कचरा उठा लेबै। अगर कौनो ऊंच नीच बात बना, तब जाने रहा बेटवा। कैसे ऊंच खाल? कैसे ऊंच खाल? अरे, जे देखे का कहे, फलाने पतोहिए दुकानी पे बैठत है। अरे भाई, देखा, पड़ोसी वाली भाभी, बगल वाली भाभी सब बेचत यहाँ थे के बा? अरे, दुनिया भाड़ में जाए, ओसे से हमसे थोड़ी मतलब बाटे। अरे जा भाई, धंधा चले आपन। चुप रहा बूढ़ा, तू जौन इतना चाँव चाँव करतिया, भाव भाव, अड़ोसी पड़ोसी अगर तोरे घर एक दिन खाए के रहे ना रहे ना, दही रखे, हला ला बहिनी खाई ला। अगर एक आध दिन मान ला गलती से दऊ दिन ना, तोका बहुत ताना मारी। हे, तोका हम देहे रहे खाए बरे, समझू? हाँ, ई तो बात सही कहा। हाँ, तब कहू इतना कूदतिया। चला ठीक, हम ना जानत रहे ना, तो हम सही सही बताई दे हो तू। हाँ, तो ठीक बा, जान गयो ना? हाँ, अच्छे से बेचा। हाँ, ठीक है, जाओ दुकान के चाहिन जिन करा, ना पता चले को बिक्री ना हो। अरे, जात ही भैया, पूछइन तो आए रहे। हाँ, ठीक है। माई, बताओ तो, दतवा में का फंसा बा? अरे, मूंगफली खात रहे। ये तो सुरती लागत है। अरे चुप, नदीगाड़ू, नहीं लाई आई देत सुरती हमका। अरे जा, जा, जा। हे स्वामी, हे, जौन कहते ऐसे ऐसे मार माछी मारे कहाँ रखी है, तो तोरे माई के तड़का दे खियाई दे। चुप रहा, सबेरे धंधा को बनन, मूड खराब बा, ठीक बा, बेचब। अच्छा ठीक है, आइए, आइए, सामान ले जाइए, सस्ता सामान ले जाइए, अच्छा सामान सस्ते दाम में, आइए, आइए। चिल्लाबे करबू, देबो करबू? हाँ, का लेबा? नाहीं, पहिले हमका दा। काऊ लेबा? सामान लेबै। अरे, सामान में काऊ लेबा हो? सिगरेट लेबै। सिगरेट? हाँ। विमल लेबै। विमल लेबा? हाँ। इनका छोड़ा, पहिले हमका एक बीड़ी दे। अरे, सिगरेट, बीड़ी, विमल, ई कुल हमरे दुकान पे ना है ना, और कुछ मांगत जा, देवर हरे। का बा तोहरे खिए? हमरे खिया? हाँ। टाफी बा, बिस्कुट बा, नमकीन बाटई, अच्छी वाली वैरायटी वाली मिठाई बाटई, साबुन बाटई, तेल बाटई, मसाला बाटई, बोला लेबा काऊ तू? हम बताई का हम लेब? हाँ। चुम्मा देबू? अरे सारे चुम्मा ले या सारे हमार, हाँ? का लेबे रे? कुछ ना भैया, ये टफी मांगत रहे। हाँ, तो सीधे से दूर खड़ा हो, दूर खड़ा हो। ठीक बा। दूर खड़ा सारे। हाँ। सर चुम्मा ले आई हैं। दा। हाँ, तो बताओ, कई टाफी लेबा? डेढ़ दे दे भौजी। जई ठीक? हाँ। अरे, वही हिसाब से पैसा देख पड़े राजा जी। चोरा सारा, यहाँ लखा, यहाँ ठीक बा। ज्यादा मुस्किया ना, दढ़ियो चाल लेब। ठीक बा। अब तई रे, इधर आओ, यहाँ आओ। कोनवा में का करता है? हाँ? यहाँ आओ। यहाँ खड़ा हो। हे भौजी। हाँ, ठीक। का सारे अंदर झाँकत रहे रे वहीं? भौजी देखत रहो लाली। अरे सरऊ मार दे सारे, फाट जाए मुँह। भौजी तोहार हथवा कितना ए ससुर, ए, हथवा देखे, सामान ले आई है। ए, सामान लेते। दा भौजी। हाँ। ऑनलाइन बा व्यवस्था? हाँ, देख पा लगा स्कैनर। ठीक बा। के रुपये भा? के रुपये भा? ज्यादा कुछ नहीं, 20 रुपया। बैठे? हाँ। देख ले भैया। ए, अबे फिर मारब तोका हम। हो, अब जात ही अब। हाँ, जा, जा। भौजी, हमका दई दे। तू काऊ लेबा हो राजा? अरे भौजी, नहाए वाला साबुन लाइबो। लाइबो नाई होत, हाँ। लाइबॉय होत है। अच्छा, दे दू। हाँ। नदीगाड़ू हरे सुरती चाप चाप के अउबो, खाली तोरे मुँहे सीधे बतियो ना निकलत। सारा जो पैसा, हाँ, सारे का, सारे आई तू। ला। और कुछ ना ब्या? और काऊ लेबा? गुटका ना ब्या? गुटका ना बा। तब जात ही। अरे पैसा देबक जात ही। अच्छा, पैसो लेत हो? तो का फ्री में देब का तुका सामान हम? अच्छा। हाँ, जल्दी दा। होई कि ना? हाँ, ठीक बा। जाई? हाँ, ठीक बा, जा। यान फिर आऊ। हाँ, आया जरूर। जानता हूँ? हाँ। देखा कितना धंधा बा। हाँ, सही कहा था। अब ना, जब तक तू रहो ना, लाइन लगी रहे, ठीक बा? हाँ। हाँ, ऐसे खूब अपन बिचाए और पैसा के बारिश हो, ठीक बा? और जब पैसा के बारिश होए ना, तो हम अच्छे अच्छे रेस्टोरेंट में चलब, रोज होटल से खाना खाब। बड़ा बड़ा धंधा हो, ठीक बा? बोलाओ, बोलाओ, कस्टमर बोलाओ। आइए, आइए, सामान ले जाइए, अच्छा सामान सस्ते दाम में, आइए, आइए। अब लागत है केउ नहीं आए। जवन दुकनिया वाली भौजी ना आई हन, हाँ। कितना बढ़िया सज संवर के बैठी रहत हन ना। बहुत मस्त लगत हिन। चला उनका ताड़ा जाए। चला। चला आओ, चलिए, ला। आवा। सुनता हूँ? ए, हाँ। क्या रहा तू? का हुआ है? सोवत हूँ। अरे यार, नींद लग गई, का करी? अरे, जब से तू दुकानी पाई हो ना, हाँ। इतना धंधा, इतना धंधा, उतना पैसा के बारिश होत, जानता हूँ, तू हमरे लिए लक्ष्मी हो। अच्छा, कहाँ बा बारिश? बारिश ना, मतलब पैसा के बारिश होत बा। अच्छा। अनपढ़, गंवार, पगलेट, मूर्ख। अरे नदीगाड़ू, हमें अनपढ़ गंवार कहा था, हमरे नोजे तोहार घर और दुकान चलता है, ज्यादा जिन बोले ना, अब्बा हम चली जाबई। अरे, अरे रानी, आवा, तू कहाँ गुस्सात हो? यहाँ आवा, यहाँ आवा, जानता हूँ। हाँ। हम जाते दुकान पर ना, माल ले आवे, सामान ले आके भराई देते, आज धंधा खूब चलता है। अब दुकान में सामान बोझे रहा, अब खूब पैसा कमाई होए। ठीक बाटे, जा। हम जाते तो अपन दुकान संभारे रहू और कस्टमर एको जाने पाओ, ठीक बा, पलझाए रहू। ठीक है, बढ़िया बढ़िया वैरायटी वाला सामान लियाया कुल। हाँ, और कल से ना तोका चार पाँच साड़ी देवा दे, सौदा सजाए के, बाजा बनाए के, अच्छी अच्छी साड़ी पहन के, मेकअप लगाए के, एकदम चपोर के ना और बैठबू ना। हाँ। और धंधा चले। नदीगाड़ू, आज तक कबो तोरा साड़ी जुहाए ना। एस हाँ, तो तोहार काम बा तो साड़ी देवावता है। हाँ, हाँ, देवाओ, जाते हैं। हाँ, जा। सामान लेके आई थे। ठीक बा। हाँ। नदीगाड़ू नहीं तो। हे जानता, भौजी आज अकेले ही बाटी। सही में? हाँ। आवा, चला फिर। चला, ताड़ जाई। आवा। का हो भौजी? का है इतना तेज काउ करे चिल्लाता? हम बहिर नाई ही, हमें सुनात है, हमरे कनउन में खूंटा नाई ठोका बा। हम देखे सोवत रहू, तबे तेज से बोले हैं। हाँ, तो सोवत रहे, तू प्यारो से बोलाई सकत रहे, का हो भौजी, उठा सामान दइ द्या। भैया नाई हन का? नाही, वो नाई बाटन, गहेन ना कुछ काम से। भैया नाई बाटन, हमें लागत कामो होइ जाए। कैसन काम होइ जाए? सिगरेट पियाओ, सिगरेट। अच्छा, सिगरेट लेबा? हाँ। देत ही, 1 मिनट रुका। धराई देत हूँ का? हाँ, तोहई ना धराई दे दे, सोचत ही ना, पता नहीं तू जराई पउबा कि ना जराई पउबा। तबे सब केहू दुकान छोड़ तोहरे वाले पउबू करी थे। आवा करा संझा, सबेरे, दुपहरे, जब टाइम मिले ना तब चला आवा करा। ठीक बा। हाँ। हम नहीं लावा, तू ना धराई पउबू, लावा। ला, धरावा। हमहू सबके दा। बागड़ बिल्ला है, हमहू सबके दा, काऊ दे, जैसे लगता है कुछ बतासा बटता है। बीड़ी, बीड़ी। बीड़ी चाही? माचिस दे, माचिस, ई लाइटर ना सही बे। ले। देत ही, रुका। फालतू ही परेशान हा। का? पूरा दे दिया। पूरा दे दे? हाँ। अरे पैसा तो पूरे के। तब और बताओ भौजी। और कुल ठीक बा, लेकिन ऐसन फूक जिन मारा हमरे मुँहे पे। तोहार लिपस्टिकिया नंबर 1 लागत बा। हाँ, उ नंबर 1 के हम लगौबे करी थी। ब्रांडेड है, वाटरप्रूफ। तोहार हथवा कितना बढ़िया भौजी। हाँ, हमार हथवा ऐसे है, ये नरम नरम। ए रे, हे नदी गाड़े आ। का हुआ है? ई जौन आ बीड़ी पिए कड्डा हवाई। अरे, हियाँ न पियत, कहाँ पिए, एका बतावा? अब हेका देखा है, बौना एक बा, बौना एक बा, बीड़ी पियत है, ननहर के लज्जो लाज शरम नाय लागत है। भाग यहाँ से, भाग जल्दी से। बोला ना नहीं ते। तै का करत है, कस मेरे पतोह हाथ छुअत है? का करी? और का छुई? इहे करेंगे आई है। इतना इज्जतदार होतू तो अपने पतोह के बेचवतू ना दुकान पे खड़ी होइके। हो, देखा सामान बेचत है, हाथ गोड़ ना बेचत है, ठीक बा? अरे दुकान पे इहे कुल होत, ठीक है? अच्छा, ई तो हमार बेटवा जौन नती गान नालायक बाटे ना, वो अपने मन के काम करत है। भागत है कि नहीं ऐसे? हम ना भागब। तोहर रे? अरे नती कर बरवन जी छुआ देखा, देखा, नुकुरी धुआं, नुकुरी धुआं उड़ावत बा गोड़ा नवा। तोहन एकदम बेवड़ा यहे। अम्मा हो। का? काऊ करे तो दोपहरिया में परेशान हो, हियाँ चली आवत हूँ। देखा ताही तोहार सबे कारनामा। अरे कारनामा का करबू, अब जो नाहीं देखा, अपन कस्टमर हन बनाए के रखे के पड़त है। ऐसे दुकान चले? ऐसे नाहीं, कैसे नाहीं दुकान चले, समझू? कस्टमर से थोड़ा प्यार से बात किया जाता है, चिल्लाए चिल्लाए के बोलबू तो कस्टमर सामान ना लेही। ठीक बा, जैसे मन कहे तू वैसे बेचा, ऊपर पर जा, जा हम जात ही। ठीक बाटे। नती गाड़ू पिया ही मरा। हाँ, और का? यहन पियब त और कहाँ पियब? तू कुल छोड़ा, अब बस करा, मार मुँह में धुआं मार के बहा देता, भाई, लहकाई दे फिर। अरे भौजी, ऐसे करबू तू? अच्छा ही बतावा। हाँ। ये दुन्नू जने तोहरे साथे आए हैं का? हाँ। एक काम करा, हाँ। इनका दुन्नू जने ना हियाँ से हटाई दे और तू ना तनी हमरे साथे अंदर चला। रुको भौजी, बस 1 मिनट। हाँ। ए, तोन्ने का करते? भाग हियाँ से जा। जा, भाग रे, जा भाग रे। हाँ भौजी, अब बोला। और कहा, अरे टूट जाए नदी गाड़ू। का रे महारानी का रे? का माई? बढ़िया आई बैठा है, भैंसी के चारा पानी के देई? अरे, अब बिट्टित रही है। बिट्टी रही, 10 ठी भैंस बांधे हा। चल, हियाँ धिंग रही करता है बैठ के। तू जा, हम बाद में आऊ। हे, हे नदी गाड़ू, तोहरा ही माई खियावे? अरे तू दुनू जनी अहू ना कैलू। एकदम पगलान हू का, पूरे दुकानी पे लखा बटोर के रखे हो। ए, ज्यादा बीता भरे कहू ना, टपर टपर ढेर जिन बोला, नान के हू ना, नान के बन के रहा। हमार काम है, हमरा पास कस्टमर आई ही, हम सामान देबे करब। देबे करबू ऐसे, ऐसे तू बेचबू, ठीक है? लखा बटोर के बेचबू, अपन इज्जत बेचबू ऐसे ही। ज्यादा बोलबू तो भाई लहकाई देबी। हम लहकाई देब। भगवती गाड़ा बाटे, एके लिपस्टिक देखे बरे चला, चल चारा पानी दे घरे। तू माई जा, हम बाद में आउब, जा। चला माई, एकदम लोखा हो चुका है, लोखा। माई, अंका समझाई लिया। कहो हे। हाँ भौजी, ये बोला। तोहार माई बहिन रही? हाँ। वैसे तोहार माई बड़ी खूबसूरत है। हाँ। और तोहू वैसे ही खूबसूरत है, उनके जैसन। देखा जानता हूँ, हियाँ आरी बगल लखत है ना, चला अंदर बात करी जाए। आवा। ठीक बा। आवा। जल्दी आवा। चला। कहो, कहाँ बाटू? अंदरवा का होत रहा? अरे, इनका सामान दे गई रहे। अरे, तो अंदरवा कौन सामान देता हो? अरे, अंदरवा फ्रिज खोले रहे ना, कहन के देखी, और कौन ब्रांडेड जो ना है, ठंडा उंडा बाटे, लिमका उमका पी लेई। चला ठीक है, कस्टमर से पलझाए रहा करा। जानता है बाबू? हाँ। अगर कस्टमर के ना ऐसे पुलझाउब ना, अच्छी अच्छी बात ना करब, इनका निक के सामान ना देब, निक के प्यार से इनके साथ ना रिएक्ट ना करब, तो कस्टमर छोड़ चले। हाँ, ठीक है, कस्टमर बनाए रहा, अपन सामान बेचे रहा। हाँ, बेचत ही। हाँ। और तोहार माई जौन है ना, हाँ। हियाँ आई के ना कचाहिन करत हिन, उनका समझाए दे निक के। माई के? और का? तू टेंशन ना ला, माई का जैसे समझाए देब ना, माई कुछ बोलबे नहीं करिहैं। आज के बाद ना, हाँ। तू सामान ले हमेशा आवा करा, और जौन मन करा करी ना, हाँ। तौन लई लेवा करा। ठीक है भौजी, हाँ। ठीक। ए, थोड़ा दूर से, ठीक बा? दूर से थोड़ा प्यार से, हाँ। बाबू, कस्टमर है ना, अगर इतना प्यार से ना बात करब तो। अरे, तो कस्टमर का उनके सिनेमा में हल जाबू? सिनेमा में ना हल जाबे, लेकिन अब बनाए रखे पड़त है। तू बता, तोका और कुछ चाहिए? नहीं। तब जा घरे, भागा निकरा। ठीक बा। सुना? हाँ। सामान जब लेके आ गए तब आवा करा और सामान लेके ना, हाँ। हियाँ से निकल लेकर, यहाँ टाइम ना पास करा करा। ठीक है। हाँ। पैसवा के दे, पैसवा कहाँ दे? हाँ भौजी, ठीक है। चपक जा, चपक जा, हल जा, हल जा। अरे पैसा मांगत है स्वामी। नहीं, गद्दा लगवा दे, ये गला चपक के सोवा है। अरे जब तोका तो नहीं लगा बना, खुद बेचा करा ना, काकर मेहरारू बैठाए रहा था। अरे तो भाई दूरों से बात हो सकत है। हाँ तो दूरों से ना बात करता ही, अब वो चला जाते, कॉलर ना पकड़ब, चला जाए का करब? हाँ ठीक है, पे चला। हाँ पैसा दा, मारा मारा मारा। के रुपये भा? हाँ? के रुपये? ज्यादा ना हुए, कुल 50 रुपया। 50 रुपये? ठीक बा। भाई ये देख ले। अबे बोला ना, ठीक बा, पहले बोले तब जाए देब। अरे भैया, तोहार उबिगर के बा। लाओ देखावा। हाँ, देख लिया। ट्रेन जंक्शन में देखला। ओमन बोला थे गूगल पे पे 50 रुपए प्राप्त हुए। या भैया, देख ले, तोहरे अखिए मोतिये बिंद होई के बा। हे स्वामी, ट्रेन जंक्शन में देखला। चुप रहा, ट्रेन और रेलवे गाड़ी ट्रेन जंक्शन ना है। निकरा तू, निकरा। ठीक, जाते ही। जा, जा। का बा, तो टीबी होई का? हमरे टीवी और सीडी एलईडी ना है, ठीक बा? हाँ। प्यार से, तमीज से सामान बेचा, थोड़ा दूर से। हाँ, तो ठीक है, लेकिन तुहिन ना कहे, यहाँ कस्टमर आवे तो प्यार से बात करे के चाही, तो हम प्यार से बात करत रहे। अरे, चपक के बात करबो छुई के। अरे, चपके वाली कौन बात है? चला, कोनो बात नहीं, खैर, सामान वगैरह लिया, लेके आया तो कुछ? सामानवा ना मिले, दुकान बंद रहे, ठीक बा, उसे चला है खाली। अरे, तब का उतना दूर गए रहे ना, गाड़ू मारे बरे। अरे, तो भाई गए, सामान ना रहा। चला, ठीक बा। हाँ, हाँ। देखा, प्यार के मतलब ई होता है यस का, भैया, माई, बहनी, काका, ले ले सामान। इनाय कौन कहते चपक जा और हाथ हो टच करा, ठीक बा? ई का बा? हाँ? बीड़ी पीत। मतलब दुकान पर आता है तू बीड़ी पिए सीख लू? अरे तो का बा कि बीड़ी पी तो का हो जाए? पिए भाई, पिए, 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 तू बीड़ी, सिगरेट, गांजा, दारू सब पिए। तू पीबा? नहीं पिए तू। तू न पीबा? अरे भाई पी ले, हम ना पियब। ठीक बा, चिल्ला जिन। मर जाबो, ठीक बा, कैंसर हो जाए, कैंसर। जब तोरे टीबी हो सके तो हमरे कैंसर हो जाए, का होई? टीबी हो जाए। चला, जा दुकान चलावा, कस्टमर बुलावा। कस्टमर अब कहाँ से बुलाई, का जाई, कहूँ से खन खोद के लेके आई? अरे तो भाई, घरे घरे सामान बेचा जाए के। अब घरे घरे सामान जाई बेची? और का भाई, जब बेचाए तब घर चले। देखा, हम ना खाली हियाँ जिम्मेदारी ले आइबी कि ना कि हम जाब घरे घरे बेचब, भैया सामान ले, सामान ले, सामान ले, समझे? चलो बुलाओ। हाँ, ठीक बा। आओ, आओ, सामान ले लो, 100 रुपए में चार सामान, 100 रुपए में चार सामान। ई कौन ऑफर आ गया? अरे, हे, टफिया ना, 100 रुपए में चार ठी देता ही। हाँ, चलो, ठीक बोला। हाँ, ठीक बा। अब हम बोलब ना, हम जाते आराम करे, ठीक है? तू यहीं बैठ के लखत रहे, जब कस्टमर रही तो अरे, आया। पगलेट हऊ का, अगर हमरा कौनो नहीं है, तू अगर रहबू सामने खड़ी रहबू, नहीं आवा, नहीं आवा, नहीं आवा। हाँ, थोड़ा पेट और दिखावा। ज्यादा नहीं, ऑफर पड़ा जी, काहे पेट दिखाई नहीं दिखाड़ू? तबे सारे नहीं है। सही कहता, पेट दिखाई ना। चुप रहा, हमार नाई, तू अच्छा ही खड़ी हो। जात या सोवे में कौनो नहीं है, कम मिली, ठीक बा? हाँ, खड़ी रह। हाँ, खड़ी। खड़ी रह। अब बुलावा ऐसे, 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 ऐसे। क्यों रे? हाँ। आओ, आओ, सामान ले जाओ, 10 रुपए में चार, 10 रुपए में चार। आओ, सामान लेके जाओ। क्यों नहीं आता है स्वामी, हम जाते सोवई। सोवा नहीं, खड़ी रह बस तू। ठीक बा, खड़ी है।